लियो अम्मा बप्पा, पानी पी लियो। हाँ, लाओ बिटिया। अम्मा हो, एक ठो आज हम खुशखबरी बतावे वाली हन। आज हमार रिजल्ट आइ गए, हम पास होइ गए एकदम फर्स्ट डिवीजन से। अरे वाह बिटिया, ई तो बहुत अच्छी खुशखबरी सुनायो। हे बिटिया, जाई के दुकान से 5 किलो लड्डू ले आओ और पूरे टोला मोहल्ला महिया बाँट दियो। ठीक है अम्मा। हुए चाहे जौन, बिटिया हमार पढ़े मा बहुत तेज है। तो हाँ, और का, बिटिया केकर हुए? हमार हुए और केकर हुए? अरे मुँह ना बनाओ, मजाक करी थे, तोहरो हुए बिटिया। लाओ पानी पी लिहन, चली थोरे योगा कइ ली। लाओ थोरे योगा कइ ली, आपन मोटापा घटाई लेई, जौने एकदम से कटरीना कैफ बन जाई। का करी, हमार भगवान शरीर यस बनाए देहे है कि तनिको मोटापा हमार घटबे नाई करत। एक दो, एक दो, एक दो, एक दो, एक दो, एक दो। का बताई बहिनी, हमरे टोला मोहल्ला वाले हमार मोटापा देख के इतना जरत हैं कि का बताई। कहत हई, देखो ई 4-5 महीना में यह मोटकी केस मोटाई के खोल हो यस होई गए है। अब अपने हाथे बनई थे, अपने हाथे खाई थे बहिनी, तो मोटा भइये है। और दुबराइन के का करी, मरे के बदिया कौन हमें पैदल जाए के है, टोला पड़ोसी के कान्हे जाए के है। एक दो, एक दो, एक दो। का करी बहिनी, योगा हम अपना खरती नाई करित। मोटपवा हमहू कहिया बहुत नीक लागत है, लेकिन जौन हमरे एक जने चिंकी के पापा बाटे, ये कहत है कि मोटाई के भैंस सु हमें नाई नीक लगते हो। तो यही नाता हम इनसे चैलेंज किहन कि देखो ई एक महीना महिया हम योगा योगा कई के और दुबराई के कटरीना कैफ बन जाब। एक दो, एक दो, एक दो। अरे बस करो अब, एक दो, एक दो करे जाती है। अब मोटाई के जब भैंस से होई गए है, तो अब योगा कई के कटरीना कैफ बन पइबू? बस करो मोटको अब। चिंता ना करो तू, जब तुहे हम कहे हैं नी कि एक महीना के अंदर हम दुबराई के एकदम कटरीना कैफ बन के ना तुहे देखायन, तो हमरो नाव मोटका जिज्जी नहीं। जैसे हमें ब्याह कई के लेके आ रहे हो, गोरहर गोरहर पातरी पातरी लंबी के, वैसे कटरीना कैफ बनी के हम तुहे देखाएब एक महीना मा। ठीक है, ठीक है मोटका, हम तो चाहते हैं कि तू पातरी पातरी लंबी के होई जाओ। हे अम्मा, हे बप्पा, लियो लड्डुइया तोहरे सब खाई लियो, फिर जाई गाँव भर मा बाँटी आई। तू खाई लो बच्ची, अपने बप्पा कहिया खवाई दियो। जौन बचे, जौन टोला मोहल्ला महिया पूरे गाँव भर मा बाँटी दियो। हम ना खाब, हम डाइटिंग पर हई। लाओ दिया बिटिया, खाई लेई हम, और चला जाई खेते, एक बोझ सहादा काटी लाई, पीट के बिचार के धई दी गोरू खवावे खरती। तू खाई लियो अम्मा, हम पास भयन है। जब इतना कहते हो बिटिया, तो लाओ खाई लेई। अरे अम्मा, तू तो पूरा खाई गयू। कहत रहो कि हम ना खाब, ले जाओ टोला मोहल्ला महिया बाँटी दियो, हम डाइटिंग पर हई, और पूरा खाई लियो। अब का करी बच्ची, एक ठो दुई ठो महिया तो हमें पूर्ति नाई परत, और खाए महिया हमें बहुत स्वादिष्ट लाग, यही नाता हम पूरा खाई लिहन। अब एका जनती नहीं हो कि खाए बैठी थे जब खाना वाना हम, तो कम से कम 25-30 रोटी एक कदाई महिया खाई थे। ई तो लड्डू हुए। कौनो बात नहीं है बच्ची, जाओ दूसर ले आओ, धान धरा बाटे और जाओ वह धान बदल के और लड्डू ले आओ और बाँटी दियो टोला मोहल्ला महिया। अब लड्डू वड्डू लावे हम ना जाबे अम्मा, एक्सरसाइज वाइज कइ लिहन, अब लाओ थोड़ा रेस्ट कइ ली, फिर जाई काम धंधा करी आपन। कोई है घर में? कौन है बहिनी? आ जाओ अंदर। हाँ बहिनी, राम राम। के हो बहिनी? पहचानित नहीं है हम। अच्छा चलो खटिया पहिर बैठो, पहले पानी धानी पियो, घामे मा से आए हो, फिर बाद महिया पूछी कि आप के हो। बिटिया, ए बिटिया, एक गिलास पानी ले आओ फुलगेना, केउ मेहमान आए है। हे बहिनी, हम तोरे मौसी सास के गाँव से आई थी। तोरे मौसी सास हमका भेजी हैं कि चली जाओ, वह लड़की है बरोही पास के है, शादी करे लायक हो, अगर लड़की पसंद आई जाए तो शादी कइ लियो। सुनेन है तोहार लड़की 12वीं पास है, तो यह लड़कवा हुए जौन हमरे बगलिया बैठा बा। है तो बहिनी बेहे लायक हमारी बिटिया, लेकिन काव कही अब। यम्हा काव कहे के है? आपन लड़की हमें देखाई दो, आपकी लड़की हम पसंद कइ ली। यम्हा कहे सुने के कौन बात है? उ सब बाद में होई जाए बातचीत। के हुए रे मटकी? तोहरे मौसी भेजी हैं, मौसी के तोहरे गाँव के हुए, अपनी लड़किया का रिश्ता तय करे खरती। इन्हें तो आपन लड़किया पसंद है, लेकिन अब हम काव बोली, अक्को पैसा हमरे लगे है नहीं तो। लियो बहिनी पानी पियो, यह हुए हमार बिटिया जौन पनिया लेके आए हैं। आपके लड़किया तो हमें पसंद है ये है, और हमरे लड़िकवो कहिया पसंद है। आपके लड़किया के बारे महिया आपके मौसी बताए रही कि बहुत पढ़ी लिखी है, संस्कारी है, काम धंधा सब कुछ करे धरे आवत है। अब आपके लड़किया कहिया हमार लड़िकवा पसंद है कि नहीं है, आपके लड़किया बतावे। बोले बिटिया, लड़िकवा आपका पसंद है? अब हम का बताई बप्पा, जौन अम्मा बप्पा कहिया पसंद है, तौन हमहू कहिया पसंद है। अब हमरे लड़किया कहिया तो आपके लड़िकवा पसंद है, जौन आगे कहे के होए तौन कहो। तो बहन जी, लेनी देनी महिया मांग जांच काव है? दान दहेज में बहिनी तो हमें कुछ नहीं चाही। जौन तोहरे जुरे आटे, जौन तू हमें दे दो, जौन हमरे जुरे आटे, जौन हम अपने पतोहे कहिया दे दी। बस खाली हमरे बरतिहन का खवाए पियाई के स्वागत अच्छे से कइ दियो और आपन हमें लड़की दे दियो, एकरे अलावा और हमें कुछ नहीं चाही। जब हमार लड़की आप कहिया पसंद है तो ये समय कर डारा जाए सदिया, कहो तो आपन दिन शायद बिचरुआ डारी। बहारो फूल बरसावो, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। हो मुझे साजन के घर जाना। कैसे ही तहार हार हम गिरवी धई दी? अबही अम्मा के आँखी का ऑपरेशन करवाए रहन, तो वहाँ 50,000 रुपया लाग रहा, तो गिरवी धई दिहन। और कौनो मेर मेहनत मजूरी कइके छोड़ाई के लइके आयन। अब कहत हू बिटिया के बियाहे में ही फिर गिरवी धई दिहू, तो ऐसे थोड़ो होत है कि तोहार सामान बार बार हम गिरवी रखी। अब बिटिया के बियाहे के लिए तो हाँ कही दिहो कि दिन शायद निकरवाई लेइत है, और को पैसा लगे हइये नहीं है, तो बेचे बिना एका थोड़ो काम चले। अब गिरवी रखबो तो कम पैसा पइबो, और बेच देबो ई तो 3-4 लाख रुपया मिल जाए। और बियाहो महिया कम से कम 3-4 लाख रुपया लागे, और गहनवे जेवर धई के का करब हम? बेच दिया तो हमरे बिटिया के बियाह होइ जाए, हमरे बिटिया के घर बसी जाए। अब का करी मलकिन, हमें अच्छा तो नाई लागत है कि तोहरे सामान बार बार बेची, बार बार हम गिरो धरी, लेकिन का करी, अब कहत हू तो ले जाए के बेच के लाई थे, पैसा देखी थे कितना मिलत है। अब ज्यादा सोचे विचारे के टाइम नाई है, अब ज्यादा सोचे विचारो ना, ले जाए के सोनार भैया के यहाँ बेच दियो और कम से कम 2-3 लाख रुपया मिल जाए और 2-3 लाख रुपया बिटिया के अपने बियाह में लागे, अच्छे से धूमधाम के अपने बिटिया के बियाह करा जाए, बियाह अपनी बिटिया निबुक जाए, फिर कौनो मेर मेहनत मजूरी कई के आपन धीरे धीरे कुछ पैसा जुटे जुहाई के खरीद लीन जाए। यम्हा सोचे वाली कौन बात है? ठीक है मलकिन, जब कहत हो तो ले जाई थी, बेच लाई थे, लेकिन अपने बिटिया कहिया पता नाई चले के चाही, कहे से अपने बिटिया कहिया ई बहुत खराब लागत है, बेचे बिखने वाला, उधार लिए वाला। अम्मा, हे अम्मा, कहाँ हयो? का हुए बिटिया? अम्मा, ई हार तो बहुत नीक लागत है। ए बिटिया, ई हार तहार नानी हम्मे देहे रही हमरे बियाहे के पहिले, अपने मरे के भी पहिले, कि बिटिया हो तहार बियाह गौन होई जाए तो एका अपने साथे अपने घरे लइके जायो। बहुत कीमती हार बाय बिटिया, ई हमरे अम्मा के निशानी हुए। हे अम्मा, हमरे बियाहे महिया चाहे हमें कुछू न दिहो, लेकिन ई हार हमें दे दिहो। ई हार हमें बहुत नीक लागत है, ई अपने नानी के निशानी हम अपने पास रखब। ठीक है, ठीक है बिटिया, जब कहत हियो तो तुहें यह हार दे दियब, और तो हम तुहें ऐसे बढ़िया बढ़िया सामान बनवावे वाली रहन। नहीं अम्मा, और कुछ नहीं चाहिए हमें जेवर गहना, खाली हमें इहे हरवे चाहिए, हरवे हमें बहुत पसंद है। चलो ठीक है बिटिया, कौनो बात ही नहीं है, तुहें इहे हरवे दे दियब जब तुहें इहे हरवे पसंद है। हे अम्मा, हम जाए थी अपने सहेली हियाँ मिले भेंटाए। अब का हुए मलकिन, बिटिया तो तोहार यह हरवे मांग लिहिस तुहसे। लियो तो चुपाई मार के लइके जाओ, बेच के पैसा लइके आओ, बियाहे महिया देखा जाए, कौनो न कौनो बहाना कई देबे। यही खरती मनई कहत है कि अगर कौनो परेशानी आइगे, गाढ़े अवसाने पैसा कौड़ी नाई बाय, दुइ ठो चीज बिख बाय, तो वह मनई बेच के आपन काम चलाए लेत है। अगर आज अपने पास यह चीजो बिख न होत, तो अपने सब का करा जात? ई हमरे अम्मा के निशानी हुए, हमार अम्मा हार देहे रही। देखो हमें तीन-चार बार एका हम गिरवी धरेन, आज अपने बिटिया के बियाहे महिया एका हमें बेची दिए के परत बा, लेकिन जाए दियो, बेची दियो, कम से कम हमरे बिटिया के बियाह गौन होइ जाए, घर तो बसी जाए। अपने बिटिया के बियाहे गौने के कितना बढ़िया बढ़िया हम अरुमान देखे रहन, हमरे बिटिया के कुल शौक तो पूरा होइ जाए, हमरे बिटिया के घर बसी जाए। कहियो होए हमरे लगे पैसा कौड़ी तो फिर वो हम आपन बनवाई के धइ लेब। चली बहिनी, कौनो काम धंधा अब देखी। अरे बहिनी, समधिन कही है कि हमें दान दहेज कुछ नहीं चाही, खाली हमें अपन बिटिया दे दियो। लेकिन ऐसे थोड़ो होत है, बिना कुछ देहले अपने बिटिया के बियाह गौन कइ दियब, कुछ न कुछ तो हमें दे ही लिए के परे। बताओ भाई साहेब, ई हरवा हमार कितने रुपए के भय? काहे इतना टेंशन लेत हो भाई? अगली बार एका गिरो रखे रहे हो तो 3 लाख रुपया देहे रहन हम, लेकिन अब की बेच देत हो एका, गिरो रखत नहीं हो, तो ई 6 लाख का है तहार पूरा हार अब। आपसे तो हमार जान पहचान खानदानी ही है, और खानदाने हमार चली आ है, आप ही सर सामान लियत है, लेकिन हमरे पास मजबूरी आई गई, यही नाता अब की हम बेचित है एका। अगर हमार बात मानो ई, एका साल 2 साल ऐसे हरवा रखे रहो, ना बेचो, और हमरे पास पैसा आई जाए, तो आपका हम 6.5 लाख रुपया दे के एका ले लिए। बताओ, आपका ई हमार बात मंजूर है कि नहीं मंजूर है? जब ये सब बात है अंगनू भाई, तो आपके ऊपर हमें पूरा विश्वास है। तीन-चार बार एका हार आपन हमरे हियाँ लाई के गिरो धरो, लेकिन हमें पूरा के पूरा पैसा देगे और टाइम पर टाइम आपन तो छोड़ाई लिहो। लेकिन अब ई हार हम बेचब नाई, 3 साल तक ई हार हम धरे रहब, और जितना तोहे हम 6 लाख रुपया दियत हन, वतरे हम्मे तू पैसा दे दिहो, वतरे में हम तोहार हार दे दियब तोहे। हम एसे ज्यादा नाई लेब आपसे अब। बहुत बहुत thank you सोनार भाई कि तू हमरे बात के मान रख्यो। मजबूरी आए गे, बिटिया के अपने बियाह करे के, एको पैसा कौड़ी है नाई, यही के नाता बेचित हई। जैसे अपने बिटिया के बियाह कई के खतम करबी हम, तुरंत हमरे दोनों परानी मेहनत मजूरी कई के एक एक पैसा ई लाई के आपका दई के हम, और जितना जल्दी से जल्दी हो सके उतना जल्दी छोड़ाई लेब हम। काहे से ई हरवा ई हमरे मलकिन का महतारी देहे रही अपने बिटिया के निशानी, तो यही नाता ई हरवा हम ई बेचा नाई चाहे। चलो लाला, ठीक है, अच्छा अब हम चलित हई। चलो भैया, राम राम। ई हरवा इनसे हम ई 6 लाख रुपया बोल दिहन, लेकिन ई हरवा 10 लाख रुपया का है। अगर यह हरवा हम कोनो बड़ी पार्टी कहियाँ बेच देई, तो कम से कम 12-13 लाख रुपया पाइब, और एकर कापी दूसर बनवाई के इन्हें खरती हम धई लेई। अरे मोरी बिटिया रे, आहाहा। अरे मोरी अम्मा रे, आहाहा। अरे बिटिया, रो ना, जाओ अपने घरे, अपने सास ससुर के सेवा किहू, काम धंधा किहू, कौनो शिकायत के मौका ना दिहू बिटिया। तहार बहुत बड़े घर मा शादी होत है। अरे मोरी बप्पा रे, आहाहा। ए हमारी बिटिया, रो ना, जाओ अपने घरे। जौन चीज तोहरे बनावे छनावे ना आए, तौन अपने सास से पूछ लिहू। तहार शादी बहुत बड़े घर मा होत है बिटिया, तो हुआँ अच्छा अच्छा खाना पीना बनत होए। अपने सबके पास उतना नाई पहुँचान रहा, तो उतना बढ़िया बढ़िया नाई बनत रहा, तो सास से पूछ पूछ बनाओ बिटिया, और शिकायत का मौका ना दियो। जा हमार बिटिया, जा हमार रनिया। भाई, अब देर होत है, बिदा बिदाई करावत जाओ। हे दामाद बाबू, जौन हमरे बिटिया से भूल चूक गलती होई जाए, माफ कइ दिहो। ठीक है ससुर जी, चिंता ना करो, तोरे बिटिया कहिया हम बहुत अच्छे से और खुशी से राखब। जा बिटिया जा, बिदाई के टेम होई गए। अरे मोरी अम्मा रे, अरे मोरी बिटिया रे, आहाहा। अरे मोरी रनिया रे, आहाहा। अरे हमारी बिटिया, जा रो गाओ न, टेंशन ना लियो, नहीं तोहर तबीयत खराब होइ जाए हमार बिटिया। तोहरे बप्पा कहिया हम चौथे दिने चौथ लेके भेजब आने कहिया। अरे हमार बिटिया रे, आहाहा। अच्छा ठीक है बप्पा, हम जाइत हई। बाय बाय बप्पा, अम्मा बाय बाय। अरे हमार बप्पा रे, आहाहा। चलो, आज हमरे पतोहिया के खाना बनावे के पहिला दिन रसम हुए रसोइया के, तो मीठा में हियाँ खीर बनवाए देई। मम्मी जी, खाना में हियाँ काव काव बनावे के है? बिटिया हो, आज तहार रसोइया के पहिला दिन है, तो मीठा में हियाँ जाए के खीर बनाई लियो, और बाकी के खाना नौकर चाकर सब बनाई ले हैं। मीठा में हियाँ जाए के खाली खीर बनाई लियो, और बाकी के खाना सब नौकर चाकर बनइहैं। अपने मइके में हियाँ नाई हो, ससुरार में हियाँ हो, काम वाम हियाँ कुछ नाई करे के है, काम सब नौकर चाकर करिहैं। और जौन ई साड़ी लपेट लिहो है गर्मी में हियाँ, ई साड़ी वाड़ी नाई पहने के है, सूट सलवार पहना करो, लेगिंस कुर्ती पहन लियो। हमरे के हियाँ कोनो साड़ी नाई पहने के है, अच्छे से मॉडल से रहो। सासू अम्मा, हमरो लेगिंस कुर्ती, सलवार सूट, जींस टी शर्ट पहने का मन रहा, लेकिन हम कहेन अब्बे कि हम पहन लेई, तो सासू अम्मा कहिहैं कि नई नबेली आई हैं, तो ई सब काव पहने हैं। यम्हा सोचे वाली इतना कौन बात है? जाओ, साड़ी निकाल के सूट सलवार पहन लियो। हाँ बेटा, बताओ, जौन काम कहे रहन, तौन काम होई गए कि नाही? हाँ अम्मा, जौन काम बैंक के रहा, तौन सब कई दिहन, जितना पैसा कौड़ी रहा, सब जमा करवा दिहन, फिक्स करवाई के, सारा काम खतम कई के तब आयन हम हियाँ। चलो ठीक है बेटा, ये सब काम कई दियो, अच्छा है। लेकिन एक बात और है बेटा, नई नबेली दुल्हन आए है घर मा, तो टाइम से घरे आए जावा करो। ठीक है मम्मी जी। माज सहित के कौनो मेर बनाई के धरेन खनवा, खाई के तनिको मने नाई कहत है। घूम घुमाए वही अपने बिटियावा के मुँहा हमें देखात है, करेजवा हमार खुरचत है। कहे रही हमार बिटियावा कि अम्मा हो जाइत है, टेम पाइब तो फोन करब, लेकिन अबहीं तक फोन किहिस नाई। बैठ के तब से हम फोनवा अगोरित है अपने बिटियावा के। आए तो गए फोन। हेलो, नमस्ते अम्मा। कब्बे नाई से बैठ के बिटिया तहार फोनवा अगोरित है कि अबहीं आए नाई फोन, अबहीं आए नाई फोन। बैठ के बिटिया अगोरित है, खाना एक कौर मुँह मा नाई जात है। तोहरे बगैर बिटिया एक कौर खाना नाई हमसे खाए जात है। अम्मा हो, बिना हमसे बातचीत करे खाना पीना ना खाबू? अपने शरीर का ध्यान देओ अम्मा, और खावा पिया करो टाइम टाइम से। हम्मे कौनो दुख परेशानी नाई है हमार अम्मा। अब का बताई तोहका हमार बिटिया, दुइये दिन मा एकदम से हम दुबराई के रहठा होई गएन। चले शक्ति हमरे नाई है, चक्कर आवत है, एकदम से हमार बीपी लो होई गए हमार बिटिया। अम्मा हो, आज तनिका लेट होइ गए फोन करे कहिया। आज हमार पहली रसोई रही, तो सासू अम्मा खीर खारी हमसे बनवाई हैं, और हमें हियाँ कौनो काम धंधा नाई करे के रहत अम्मा, और सारा काम नौकर चाकर करत है, वह सब खाना पीना बनवत हैं। हमार बिटिया, हम बहुत अच्छा करम किहे रहेन और तुहू बहुत अच्छा करम किहे रहेउ कि हमार बिटिया सुखे घर मा पहुँच गए। अब हमें कौनो चीज के दुख, चिंता, टेंशन नाई है। खाली बिटिया, तू अपने सास के सेवा करा करो, अपने आदमी के सेवा करा करो, और तुम्हें कुछ नहीं करे के है। नौकर चाकर तो सारा काम करते हैं, तो खाली तू अपने सास के, अपने पति के ध्यान दियो, सेवा करो हमारी बिटिया बस। बप्पा कहाँ गए अम्मा?